हम कहते कमरे में घुसे से पहले खाँस दे करा। मालकिन, हमरे खाँसी ना आवत। तो केवाड़ा बजाए दे करा। मालकिन, ढोल बजावे के हमरे सहूरे नहीं, तो केवाड़ा हम कैसे बजाए ले? तो ऐसे कमरे में घुस जाबे केहू के? नाहीं मालकिन, कमरा घुसे से पहले ना एकदम पहले हम झाँक ली थी। ई कौन सहूर है, आय? बतावा कौन काम बा? मालिक के आदेश है, चला बाहर। चला। रामलाल, ओए रामलाल। हाँ मालिक। हियाँ आवा। का मालिक? दीपावली आइ गया है, घरे में जितना कबाड़ बा निकाल के सब बाहर फेंक दे और साफ सफाई करा। मालिक, 2-3 दिन छुट्टी हमको चाहिए। छुट्टी? हाँ, दीपावली आवत है ना। नहीं, दीपावली आवत है, छुट्टी तो ना मिल पाए रामलाल। यार मालिक, हमरो मेहरारू लड़कियाँ हैं, देखभाल करे के होत है। जानत हा रामलाल, घरे में तुहिन अकेले काम काज करे वाले हा, अगर तुहिन छुट्टी ले लेबा तो यार काम कैसे होए आगे? तो ठीक है मालिक, छुट्टी जिन दे, हम अपन मेहरारू लड़के ही बुला लेते रही हैं। काहे का? अरे तू तो अपन मेहरारू देखता है। हाँ। हमका 2-3 दिन के त्योहार में छुट्टी मिला तो वो तू ना दे चाहते है। अच्छा, एक काम करा। हाँ। पहले जितना काम कहे उतना करा, ओकरे बाद छुट्टी के विषय में सोचब। मालिक नमस्ते। नमस्ते। मालिक, चार टाली धान लोड करवा दी, भेजवा दी? भेजवाए द्या। ई बतावा, हमका कितना रुपये दीन रहा? 4 लाख मालिक। एहमा जोड़े तो 4,90,000 आवत है। वो मालिक सही जोड़े नहीं आप ना। मतलब अब हमका सिखउबा जोड़े? 90,000 का होइ गे? वो मालिक गेहूं मटरी के बिया मंगाए रहे। अरे तो गेहूं मटरी के बिया जौन आ 90-90 हजार के पड़े खेते में। अरे तो मालिक 50 बीघा आयुत बा। अरे 50 बीघा बा, लेकिन इतना नाहीं पड़त बिया। सही सही बताए दे, बताए देत ही सबका। मालिक रिसियाबे ना फिर। अरे हमार रिसियाए कौन बात यह है? मालिक मेहरारू खोसनी बनवाए रहे। कहो, हमसे पूछा तू? मालिक हम सोचे पिछली साल आप डायरी देखेन ना है। हाँ। इहू साल ना देखिए, बिना पूछन बनवा दिए। कहो, एका मतलब तू पिछली साल साँट दे रहा पैसा? नहीं मालिक, पिछली साल एको रुपये ना हिसाब में गड़बड़ के रहे। कैसे हम विश्वास मान ली? पिछली साल वाली आप डायरी देख लेना। हम कहते कमरे में घुसे से पहले खाँस दे करा। मालकिन, हमरे खाँसी ना आवत। तो केवाड़ा बजाए दे करा। मालकिन, ढोल बजावे के हमरे सहूरे नहीं, तो केवाड़ा हम कैसे बजाए ले? तो ऐसे कमरे में घुस जाबे केहू के? नाहीं मालकिन, कमरा घुसे से पहले ना एकदम पहले हम झाँक ली थी। ई कौन सहूर है, आय? बतावा कौन काम बा? मालिक के आदेश है, चला बाहर। चला। चलो ठीक है, लेकिन हिसाब ठीक ठाक से रख्या, बता देते ही। ठीक है मालिक। अगर ऐसे झोल झाल, ओए, ओए, कहाँ इनका लिया जाता हो? अरे मालिक, तुहिन तो कहा अंदर जितना कबाड़ है सब बाहर निकारा। अरे तो तोहका कबाड़ नजर आवत यहाँ? अब मालिक, एक दिन तोहार दुनिया के झगड़ा होत रहा, अपने कहा है, जब से तोसे शादी बा, हमार जिंदगी कबाड़ हो गया, तू तो कबाड़ हइये है, ये कहे रहा है। एक काम करा, तू कबाड़ जिन निकाला, सफाई करा जाए के। ठीक है मालिक। आ तू कहाँ जौन आटा इनके साथे चली आवत रहो? ओ नहीं, रामलाल कहन कि मालिक कहे बाटेन, चला बहरे बैठा। जा अंदर। मुंशी ला डायरी। और अबकी हिसाब में अगर झोल झाल भा ना, तो तोहरे नौकरी में झोल झाल होइ जाए, बताए देते हैं। नहीं मालिक, ना होए। प्यार के कागज पे दिल की कलम से, प्यार के कागज पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा, पहली बार सलाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा। का दुल्हन, तू काहे मुँह काढ़े है? ये गाना गावे बैठा है। तो का करी? आवा चली मेला देखी आई। मेला वाला नहीं जाए क्या है? अरे इतना बड़ा चौबेपुर मेला लागो, मार जलेबी खाए के मन कहत है गुड़े वाली। मनई बतावत क्या, मनई मुँह से जलेबी खात तो गोड़े से खाबू तू? गोड़े से ना, गुड़े के जलेबी खाए के मन कहत बा, तोहका तो और उल्टा सुनात है। गुड़े का? और को? हम बता देते साहब, मेला नहीं जाए के है। काहे के? अरे तू मेला जाबू, हुआँ झगड़ा कराबी ना। हाँ, हमरे जाए से मेला में झगड़ा होए बोलत है। हाँ, काहे ना होए झगड़ा, बतावत यहाँ इतना नीक सूक, यहाँ बढ़िया मेकअप कहे बाटू, और ठिन मेला में जाबू, चार लौंडा पिपीरी लग जुट जाइहैं, ची पू, ची पू लगाए रहिहैं तो बतावत यहाँ। चाहे पिपीरी बजाए, चाहे जौन बजाए, हमका जाए के बा तो जाए के। मेला नहीं जाए के, साफ बात यह है। जाबई हम। कैसे जाबू, अपने मन के बाटू तू? और को? अरे हे नेहा के मम्मी, हमहू कुछ दे दिया। तू का ले आई है? अरे तई दूरी बैठा। दूरी का बैठी यार, का कौनो हियाँ हम तोका खुजली के दवा लागत है, छुई जाब का तोरे? अरे तो हियाँ का होता, हियाँ झगड़ा होत है, एका नहीं देखता है? अरे झगड़ा शांत होइए काका, काहे इतना गरमा? शांत होइए झगड़ा। का मांगत है? अरे मालकिन लावत है, दे, दीपावली के समय आया है, जौन देत है दो चार आना। एक काम करा, जाके मुट्ठी पसर लाई दे इनका। ना, मुट्ठी पसर ना लेब हम। तो? रुपया लेब। रुपया हमरे खुदे ना, तोका तो कहन दी बाई हम। अरे चुप, चुप। ऐसना बोले के चाही, देख चाही। ना, मेला दिखाए कहते ही ना सुनत है, इनका देवी ने पैसा बहुत है तोहरे। इन बात छेड़त यहाँ। जब तक न लिया जाए, वैसे कहत रहबे। का बा काका, का दिक्कतिया है? अरे भैया, शांत रहा तू। अरे मतलब कथा में लड़त यहाँ। मेला जवासी यहाँ। तो जाए ना देता काका, काहे दिक्कत है तोका? आ ना जा तो हम ही देखा लाई मेलवा। अब खींच दे एकरा पटियो चाल ले हा। ए समझा तन तो ना समझता बात कुछ। का, एका उनका दे काका, उनके हाथ से ले, तोहरे हाथ से ना है। दे उनका। ए, बड़ा दिमाग खराब करे है। उनका दे। हला ले, तोरे हाथ से ले है। काहे के? ले। ऊपर से डालू। बस। ई का बा होता है? का बा यार, लक्ष्मी के हम चूमत आई और का बा? माथे चढ़ाई जात कि चूमा जात है? अच्छा, माथे चढ़ाई जात है? ना याद है। जा निकल यहीं से। आते काका? हाँ। अरे कुछ खावे में मंगाई देते। हमार मुड़वा जिन खराब करा। तीन मिनट जात रहे मेला, हमार खुदे जलेबी खाए के मन कहत है। बाहर मुड़वा के ढांचा पहले से खराब है, हम कहाँ खराब करते हैं? देखा यार, नीचे बडुरी है, जैसे लगत है महुआ कुसली। तो का बात? ए, फालतू ना बोले, बता देता ही। के है ने जौन बहुत मारता काका? हमार आदमी है। ये? और को? ये तो कैसे झेंगुर सा, तू कैसे एकदम पूरा हरियर नेनुआ बाटू। सुन दिया हुए डंडोला बताई। हम काहे के लाई? सही कहतन का, गलत कहतन का बोलत है? करे हरामजादी, ई हवा से बोलत, हम वैसे बोलत, ये हम बताई? जे जैसे रहे, ऐसे कहा जाए। अरे हम खराब है का? और का? हमसे खराब है ये। अहो काका। हाँ। कैसे निपुर गया तू? जबनिया सही कह के बोला, इहो बता देता ही हम। अरे मतलब देखा मेहरारू तोरे कितना फिटनेस बनी है, तोहार फिटनेस एकदम लागत है एकदम झंड हो गया है। जौन पिया थे दरुइया। ओ हो हो हो। तू लागी देती है ना? चाहे जहाँ से पिया था ना, बोलत है। अपने कमाई के पीत खाई थे हम। चल यहाँ बतावे। खाली दारू पिए के बस। अब है तोहरे जमा देब, इहो जान लू। हमका रोब जिन दिखाया जाता। तब हम तो जानता है, कोई पैसे नशा ना करी, हम एकदम शुद्ध जान ला शाकाहारी है। तू शांत रह, बस बता देता है ना, ठीक हो न होए। सही बात ना, हमेशा सब कड़वा लगबे करा था। पहले बताओ, जाती है ना तइया? ना, जब हमका मेला लिए चला। चलो, ऐसे चलते लिए चली, मतलब छोड़ दे, का बताइए। तो का सुन ना आती। आवा दिखाई तो काम, आवा। आवा दिखाई तो का मेला हम। न जानी कहाँ, कहाँ से चली पड़ी हैं, आई के दूसरे तीसरे पहुँचे रही हैं। लिए चल बंगे, हम अकेले जाए। मेला ना जाएगा तो ना जाएगा, सीधी बात ना है। लिया जाओ, गोड़ हाथ देन भगवान, हम चली जाब अकेले, फिर जिन कहे हमका। एका मतलब हमार तो जमे ना ना? जमे या ना जमे, बोलते जाना रोज जाए मेला देखे। चला ठीक है, जा अपने मन को हुआ तू। जा उठाइए। जा। अकेले देखाउब तोहका मेला, संझवा का अउबू तब तोहका खूनब हम। मुंशी, कहो मुंशी, जल्दी आवा यार। मालिक, दिवाली के बोनस दे द्या। कहो, केथक तोहका बोनस दे दी? तू हमरे हियाँ काम करत है का? अरे, तो हम आप हियाँ साल भरे में आइत ना मांगे। साल भरे में आवत है? हाँ। दूसरे दिन, तीसरे दिन पहुँचा रहा था, साल भरे में आवत है। अरे बड़वार मालिक यहाँ दे दे का तो कुछ उखड़िए, उ मतलब खतम होइए। पहली बात तो तोहरे बोले सभ्यता नाहीं बाटे, कुछ मिले उले ना। अरे मालिक, 20 रुपया दे दे तो हम गाड़ी शीशा साफ कर देब आगे वाला। परेशान कइ देहे यहाँ यार तुसे। ले, साफ करा। ई का करता है? साफ होती है। दिमाग खराब है तो है, हैं? दिमाग खराब है? इस तरह तो हमहीं साफ कर ली। बंद करो का। साफ हो जाए दे। हम कहते ज्यादा दिमाग ना लगाओ। यहाँ से निकल, एक 20 हमार लाओ। अरे रहा दे, आए है मालिक छीनत है, कुछ और दे दे मालिक, तो ये जोड़ौले का देला होए। दिमाग ना खराब करा, बता देत ही। 8 साल से हम परेशान ही, अबे लड़किया नहीं भएन तोका हियाँ जुड़ौले आया आशीर्वाद दे। ए रामलाल, रामलाल। हाँ मालिक। अरे अउत्या यार, पता नहीं कहाँ ओलिया जात जात है। मालिक। हाँ। अरे दे दे यार मालिक, तोरे दुई मेहरारू होई। हम कहते हैं मूड ना खराब करे, बता देते हम कतौ जात ही। एक काम करा, इनका लइ जा यार, जौन कुछ हो इनका द्या, खुशी से जाए। आओ चला। जा। अब मुंशी के भेज दे तनी। का लेबे हो? का लखात है? तोरे मालिक बहुत बड़वार हैं यार। बड़वार थइये हैं। का दी, का लेबे? चटनी? हाँ। लोढ़ा? नाही, लोढ़ा नाही यार। तो? जौन पीसत यहाँ। ओ मालिक की सढ़ुआनी है, उनका का करबे तू? मालिक का कहे हैं? कहेन तो जौन मांगे इनका दे दे लइ जाए के। अच्छा, हाँ, सही कहता है। ए, हियाँ आवा। अरे, तुहिन कहती हियाँ उबो। का है? जा इनके साथे तू। हम इनके साथे ना जाब। मालिक कहे बाटे। ए, भिखारी से देखात हाँ। अरे, हम भिखारी ना आई ना, हमका एकदम हल्के में ना ले तू, समझू ना? तोहार कपड़ा उपड़ा तो वैसे लागत है। अरे, ई कपड़वा जान के पहरे यही, इनकम टैक्स वाले छापा ना मार दे, समझू? जा। चला, आगे चल, वहाँ तो है एंगेजमेंट होई। यह दिवाली जान लब के माँ जान लब भाग्य खुल गए, तू मिल गया। मुंशी, गाड़ी इनके आगे लगावा तो। ओए, रुक। कहाँ ही? हैं? कहाँ ही हमारे सढ़ुआइनिया लइके? हैं? ए, वही नौकर देहेन ना, कहने इनका लइ जा, आप तो कह रहे हैं, जौन चाहे मांग ले, हैं? अरे, हम मांग ले के मतलब अनाज कहे रहे, ई ना कि हमारे सढ़ुआइनिया ही मांग ले तू। कौन नौकर दिहिस तोका? उन्हें जो तो घर रहे हैं। रामलाल? हाँ। रुका, चलते हैं तो भाई उनका बताई थे हम। दिमाग खराब करे यहाँ, भाग। तोहरे ना समझ में आवत? हाँ, तो रामलाल कहे नहीं तो हम का करी? हाँ, रामलाल का इहाँ चली जाबू केहू के साथे, बैठा जल्दी। गेट खोला यार। जात रही है मालिक रसगुल्ला खा के जान। चला। रामलाल। हाँ मालकिन। वह देखा कितना जाला लाग बा, पहले ओका साफ करो कहती का। ऐसे लागत त देखाबे ना करल। का बे रामलालवा, तोहार दिमाग खराब है का? नाहीं तो मालिक। दिमाग ना खराब है तब इनका केकरे साथे भेजे रहते? भिखारी साथे। का करे उनके साथे भेजे है? अब मालिक अपने कहे जाए का ऐसा चीज दे आज हियाँ खुश हो जाए। हाँ। तो मैंने दे दीन है। एकदम है तू लंठे के लंठे। अब मालिक अपने कहे तो। अरे हम तोका अनाज उनाज कह रहे थे क्या? अरे तो हमका जौन आगे देखा ना वो दे दीन। तो नौकरी जान ले, हम एकदम छुट्टी दे देब, चला जाबे घरे, बता देता ही। अरे नाहीं मालिक, अब से गलती ना होए। गलती ना होए तो आज छुट्टी कैंसिल, छुट्टी उट्टी ना मिले। अब तोहरे ना समझ में आवत, हैं? जब हमका पता होए तब ना, हम तो अंदर काम करावत रहे। आ का हो, एनहू के नाई पता है, सढ़ुआइनी के हमरे भेज दा भिखारी के साथे। चटनी पीसत रही है, नहीं देखा। अब फालतू बोला ना, बता देते ही। एक सब काम बंद करा, एक काम करा। का? जा जौन आटे पटाखे लइके आवा। ठीक है। हाँ। और एक बात एका ध्यान से सुन ल्या, अगर हमरे खिया रहाई के है तो ठीक ठाक से रहा, ना तो चली जा, समझू कि नाहीं? अबे जइहैं ना दिवाली तक, समझा देब हम। हाँ, समझा दिया। चला, तोरे चलते ना चार बात पाई हम। मुंशी। हाँ मालिक। ई वाली लड़ी ओह कइती लागे। ठीक है। और ई वाली जौनिया है, एका एका फ्रंट पे लगाया एकदम। सामने एकदम ना? हाँ। मालिक। हाँ। कैसे है देखा? के यही है? ए मालिक, तुम क्या पटाई के जलावा? यार, एकदम लंठा का यार तू। का भा मालिक? अरे, हम पटाखे कह रहे, दगावे वाला पटाखा। अच्छा। का यार, दिमाग खराब कइके रख दे यार रामलाल तू। अब समझ ना पाए मालिक हम। केका मेहरारू वही है? हमका का पता? हे भगवान, तोहरे से अगर नौकर रहिहैं ना, तो मालिक एकदम जान ला, चला जाए तेल ले। का ना, मालिक? मालिक, हम चला जाब तेल ले, तू जिन जाया। फालतू बकता ही ना करा, इनका जहाँ से लिया है, ले जाके पहुँचावा। का थे मालिक? हाँ। रख लेता न कमो। एक बात बताई मुंशी, आप ही नजर एकदम हिसाब से रख्या, बता देते हैं। मालिक। हाँ। पैसो दे दे फिर, पड़कवा लावे के। अरे तो यार, जौन दी रहे 200। अरे तो इनका पटावे में खर्चा होई ना। बहुत यार, बहुत बहुत मूर्ख है तू यार एकदम। एक काम करा। हाँ। चला नीचे आओ, तो ही देत पैसा। चला। ए मुंशी। हाँ मालिक। जौन काम कही उतना करा बस। और ई वाली लड़ी जौन है ना, एका हुआँ पीछे लगा दे, ठीक है? पिछवारे? हाँ। ठीक है। और सब काम फटाफट कर डावा।